भैया, यह समय अपने यूपी, बिहार, गांव देहात में लगन, बारात, शादी के सीजन खूब झोर झार के चलत है। और भैया, यह समय ज्यादातर शादी में तोहे देखे के मिलत ऑर्केस्ट्रा। ऑर्केस्ट्रा एक अइसन कीड़ा हौ भैया, जौन ज्यादातर समाज में लोगन के जरूर काटि लेत है। जाने, गाड़ी में दम रहे या ना रहे, लेकिन ऑर्केस्ट्रा जरूर लेके जइहीं। अगर भाई साहब, यह समाज वाले अगर ऑर्केस्ट्रा नाहीं लेके जात है, तो कहीं हो देखे, सरवा पैसा बचावत है। हाँ, एकरे लगत कुछ बढ़बो ना, एक गरीबे आदमी है। सरऊ का करी, पैसवा मर जही, ले जही। अरे, ऑर्केस्ट्रा फार्केस्ट्रा लेके चला, रतिया भर का मुँहवा बंद कइके बैठा रहबा? अरे भैया, ऑर्केस्ट्रा लेके जात है अपने बेटवा भतीजे के शादी में, तो कही, हाँ, अरे यार, लगत बड़वार आदमी बा यार, एकरे पास पैसा वैसा बहुत बा, जाने। और भैया, जे लेके जाए, उहउ सीना ठोक के कहे, हाँ, अपने बेटवा के शादी में ऑर्केस्ट्रा लेके चलत ही। और भाई साहब, ऑर्केस्ट्रा शुरू होए और झगड़ा मार न होए, अइसन होया ना सकत। आप सबके बताइ देई, ऑर्केस्ट्रा में झगड़ा मार पहिले घराती बराती से होत रहा, लेकिन अब त भाई साहब, जौन तोरे गउँवा में जलन सलन रखत हन, उन्हने स्टेजवा पे चढ़ जाई भैया, उन्हने मार कराइ देत हन, जाने। और सबसे बड़ा झगड़ा के जरि होत हन भाई साहब ऑर्केस्ट्रा वाले, जाने। उन्हन भाई साहब करिया करिया मॉडल लेके अइहीं सारे, और नाम रखी मिस जूली, मिस डिम्पल, मिस पूजा। अब भैया इंतजार की घड़ी खत्म हुई। हे चाचा, आपन दबाई के बैठे, हे भैया, आपन लेके बैठे, आपन थाम के बैठे। अरे सरे, बतावत है ना कि सारे ऑर्केस्ट्रा वालन के भाई साहब गोजी गोजी मारे के होई। मिस फलाना ढिकाना, अइसन सारे भौकाल बनाई, कैसे लगे जैसे भाई साहब ऐश्वर्या राय, मधुबाला और फलानी ढेकानी हेमा मालिनी के नचावे आवत हन। इन्हन कम नाहीं हन भैया, जे ज्यादा पैसा दे उहीं के गाना बजइहीं, और जे ज्यादा पैसा लुटाए ओके स्टेज पे बोला लेइहीं। तो भैया बाकी लोग का करी, झक मरावे आए हन? तो भैया झगड़ा के जर सारे ऑर्केस्ट्रा वाले होत हन, जौन उमन बोलत हन। तख्तवा करिया अनिया भाई साहब दू चार जने बैठा रहत हन, जाने, 10-10, 20-20 रुपया के नोट लेके। और जैसे भाई साहब मिस जूली डिम्पल निकलहीं, अइसन मुँह बाइ के देखी भैया, ऐसे ना, "ए, ए, इधर, इधर, हमारे तरफ आवा, हमारे तरफ आवा।" लड़किया अगर हमरे ओरिया रच के झुक जाए ना, त ऐसा लगत भाई साहब रसगुल्ला मुँह में डाल दे। अब 20 के रुपया के नोट भाई साहब ऐसे लौकावत हन कि जैसे निहुरे गप दना ओकरे चोली में खोसब, जाने। तो भाई साहब तैयार रहत हन। दू चार लवंडा ऐसा रहत हन, ऐसा लगत है जैसे सारे अगर ऑर्केस्ट्रा न देखे न तो सारे मर जाए, जाना। पिछले 4 महीना सारे निमोनिया भाव उठ बैठ ना जाता। और जैसे भाई साहब लड़की नाचे शुरू होत हिन मॉडल, वैसे भाई साहब इनकी आँखनी की रोशनी बन जात है। और ऐसा लगत भाई साहब इन्हें बूस्टर डोज मिल गया, एनर्जी मिल गया, ग्लूकोज चढ़ गया। मारे रही, पिए रही भाई साहब, ऊपर से शुद्ध प्लस मार लेही दुइ ठे। ए भैया, ए, तनी जोबना वाला गाना लगा, जोबना गरम, जोबना वाला। और तब से एक जने और खड़ा हो, "ए भैया, ए, हई 100 रुपया ला, 100 रुपया ला फटाक से, लगावा तनी लहंगा लखनऊआ।" तब से एक भैया के चाचा बगले बैठा रही, "ए, अपने मन के करबे, हैं? लगाओ सारे जौन इसमें ट्रेंडिंग चलत सैया हमार दुनो दाबे, हैं?" तो भैया अलग अलग विचार वाले होते न, नाते ऑर्केस्ट्रा में झगड़ा हो ही जात है। जाना, ई परम सिद्ध अधिकार है झगड़ा। पहले के नौटंकी सही रही भाई, नगाड़ा बजते भाई साहब, गमछा रखा कान्हे पे, चल दे भाई साहब, सवेरे तक नौटंकी देखत रहा, न झगड़ा न मारी। तो भैया पैसा बचावे और समाज में बदलाव लियावे, ऑर्केस्ट्रा फार्केस्ट्रा ना देखे, ठीक बा? जौन होई गए तौन होई गए। तो वीडियो अच्छा लगा हो तो लाइक शेयर करे, बहुत बहुत धन्यवाद, लव you भाई लोग।